अभी का बवाल हुए रे दीदी? अरे अम्मा के अंदर ई माता रानी कहाँ से आई जइहैं, कहाँ से? का रे अम्मा, नाटक करत है ना, नाटक? ए, नाटक ना तो का करती हैं? नाटकवे करती हैं, नाटकवे। बाबूजी, बाबूजी। का हुए? अब तोहरे लोग का देख देख मुँह बाई लिहू है हो? का देख देख मुँह बाई लिहू? अइसन लागत है कि हमरे पिछवा बुढ़िया खड़ी है, बुढ़िया। बुढ़िया नाहीं खड़ी है बाबूजी, देखा पिछवा के ठाड़ी है, देखा। हे बाबूजी, चाहे जे हुए, काली मैया हुए, दुर्गा मैया हुए, चाहे जे हुए, लेकिन अम्मा नाहीं हुए बाबूजी, पिछवा तब ताकाओ। अच्छा ठीक है दादा, तोहरे लोग एतने डेराती है तो हम पिछवा देख लीते है के हुए दादा। का हुआ बूढ़ा, काहे डरुआवत ही पतोहियन का? बूढ़ा? बूढ़ा नाहीं हुए बाबूजी, बूढ़ा नाहीं हुए, बूढ़ा ना कहे, नाहीं जानती नाहीं है। माते, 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 तोहार दर्शन मिल गए, हमन का भाग जागि गए भाग। पतोहिए, ओ पतोहिए, लावा रे फल फूल चढ़ावा माता रानी कै, लावा। ए, कवन माता रानी हूँ, ऐ? तोहरे लोगन के ना अन्हेरी जोतौ ना, हमन के डरुआवत हो, डउकावत हो। यही नवरात्रि में माता रानी हमन के ना छोड़िहैं, कुछ ना कह पइहैं माता रानी। आ नहीं तब हमरही नाहीं खाली दुनिया में पाप करी था, दुनिया में बहुत मनई हैं पाप करे वाले। केका माता रानी पकड़ पकड़ मरिहैं? उन्हन का बतिया ना सुनो रे पतोहिए, उन्हरे मन बढ़ी गब्बरी हैं। चलो पतोहिए रे चलो, घुटना टेक दियो माता के आगे। पतोहा रानी लोगे, हमार बतिया मान लियो मान। पिछली बरिया हमरे बुढ़िया के ऊपर आए रही माता रानी, आ अब किया आई हैं? अब बाबूजी, लेकिन इन्हन का का करी? का करबो हमार पतोहा रानी लोगे? पटका बंधन का, भागा यहाँ से, पटकाओ। ए बाबूजी, अइसन तू नाहीं कह सकत हौ। पटक देबो, हाथ गोड़ हमार टूटि जाई, त का जिम्मेदारी लेबो, जिम्मा लेबो हमारी? आय, अपने हाथ से उठा उठा कौरा खवइबो, हमरे मुँह में डरबो? तोहार पतोहा बना खवावती है त चार ताना मारती है, आ तू हमरे मुँह में कौरा डरबो, त मार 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 डरबो ताना। अउरी हाँ अम्मा, तोका का लागती है? अइसा बार नकली लगाई लेबे, त्रिशूल लई लेबे, जीभ काढ़ लेबे, त तोका माता रानी मानब, वो काली मैया मानब? कुछ नाई मानब वानब, जानियो। आग लागई जाए, इन्हन के चक्कर में माता रानी के आगे हमरा होई जाबे शर्मिंदा। पटक दखिनही पटक, एक, दुई, तीन, आ! तारी काटो लोगे, तोहरे लोगन के चक्कर में का चाहती हो? आ? माता रानी से हमहू लैली पंगा, अइसन होए नाई सकत बाटे। भाड़ी में जा तोहरे लोग, हमरे लिए सबसे आगाह माता रानी बाटी, तब तोहरे लोग बाटी। अरे दादा दादा, अरे दादा दादा, अम्मा नाटक करती है, आ तोहरे ई लोग अम्मा खाती हम्मै पटक दिहु दादा, आराम से उतारे होती तो तोहरे लोगन के कुछ चला जाती, आय कुछ घटवटी जात। अरे हमारे अम्मा, अम्मा, तोहार पतोह हमें मारी, बड़ा जोरे मारी अम्मा, बड़ा जोरे मारी। अब नाटक नौटंकी आपन बंद करो, पहिले हमन का उठावा अम्मा। जय हो मैया की, माता रानी की जय। का बात है रे बसंतिया, सही में माता रानी तो नाई आई गई? अगर ई आई जइहैं आय, तो हमरे बहुत पाप किहन ही नवरात्रि में, हमई का का हाल होई? नाई मालूम रे दीदी, नाई मालूम, काहे कि तोरे पीछे पीछे हमहू लागी रहत रहन, अंजाम सोचे बगैर तोरे पीछे लागी रहत रहन। अब का होई? अरे दादा दादा, अरे दादा दादा, हमार गोड़वा कांपत है रे, हथवा दादा कांपत है। अरे दादा, करेजवा धक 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 हुअती बाटे। भाग रे बसंतिया भाग। अरे बाप रे, ऐठ गया है कन्हे यार, हियाँ भतारी काटे तोहरिया कारण। कैसे हम भागी, कैसे भागी? न भौजाई लोगन से पंगा लिया होती हो, न आज करिया आई ठाती। बसंतिया रे, अगर ये माता रानी हुए अम्मा, अम्मा के अंदर माता रानी आई गई, तब बोलत काहे नाई कुछ ही? अब हम्मै का मालूम बोलती नाई है, लेकिन देखे पे अइसन लागत है कि जैसे हमरहिन का घूरती हैं। अब का होई रे दीदी? का होई का? भाग, भाग, जल्दी से भाग। भले करिया ऐठी गए बाटे, निहुरे निहुरे भाग, लेकिन भाग। भाग रे भाग, बड़ा गुस्सा में लागत है अम्मा, भाग। हे माता रानी, माता रानी, आपके जय हो। प्रेम से बोलो अम्बे जगदम्बे की जय। काली मैया की जय। हे माते, हे माते, आपन आशीर्वाद दो माते। माता रानी, आपन कृपा हमेशा हमरे परिवार पे बरसावा। हमरे परिवार के लोग हमेशा खुशी रहे, हंसत खेलती रहे। और तो और माता रानी, दुनिया में जतना लोग हैं, सब पे आपन कृपा बरसावा, सबका हंसत खेलत रखा माता रानी। बेटा लोगे, हमार आशीर्वाद हमेशा बाटे तोहरे लोगन के लगे, लेकिन गुस्सा तो लागी है तोहरे नंद लोगन पे, काहे कि दुई बेरी परीक्षा लिहे हैं इनके लोगन से, और दोनों बेरी वनके लोगन के लगे कुछ ना कुछ जरूरी रहा, लेकिन हम्मे थोड़ा सा भी कुछ नाहीं दिही है, ना ही पैसा दिही है और ना ही खाई के कुछ दिही है। तो एकर मतलब ई बाटे, तोहरे नंद लोगन के पास दया नाव के चीज नाई है, दया नाई, खाली खाली पाप ही करती हैं, पाप। और इहे पाप उनके लोगन के लिए बन जाई श्राप। हाँ? तुम लोगन के हम बाद में देखिती है। और हाँ, तुम लोग हमेशा खुश रहती हो, सबके खुश रखती हो, यही के नाते तोहरे लोगन के आशीर्वाद दीती है, हमेशा खुश रहा। ओके पहिले तोहरे नंद लोगन से निपटे के है हम्मे। का भरे बसंतिया, पीछा छूट गए, छूट गए रे पीछावा। हे बसंतिया, हे बसंतिया, बताओ रे, बोल रे कुछ। नहीं रे दीदी, अगवे ठाड़ी है माता रानी अगवे। लागत है आज हमन के खेला खतम बाटे, खतम। यमराज के नेवता दई के आई है माता रानी, आई है नेवता दई के। कहा वही दुई ठो शैतान बिटिया रहत ही गाँव मा, चला वनका लोगन के बैठा के लावे का है यमराज के सवारी पे। हमरे नाई चाहित है अबहिन, अबहिन हमारी जिंदगी है का बाटे। बकवास करब बंद करी, नाई होइहैं अगवा, ते झूठे हमें डरुआवते है। अरे त मुड़िया उठाइबू त तबिल गई है। अरे त भतारी काटिन मुड़िया हमारा ऐंठ दिही है, पिराती है, कैसे उठाई हम मुड़िया? त नाई उठाइबू त नाई बिल गई है, का करे का है हम? कहाँ जात ही बच्चा? अब इतनी दूरी आए हैं त बगैर ही आशीर्वाद दिए त जाए वाली नाई हैं हम। ए अम्मा, अम्मा रे इतना ना डरुआ कि हमरन के हार्ट अटैक I जाए। अच्छा, अपने महतारी के हार्ट अटैक दिहू तब नाई, अब तोहरे लोगन के हार्ट अटैक I त अम्मा हमारी का गलती है? हाय, तोहारी गलती है माता रानी। लड़िकन पे अपने करम करे के चाही, कृपा बरसावे के चाही, लेकिन तू उल्टे देखा डरुआवे आयु है। ये माता रानी, अब की बख्श दिया, आगे से जब गलती होई ना, त हमारी गटई तोहारी त्रिशूल, हाँ, काट दी है का? नाही, नाही, ऐसा नाही होई सकती है। अब मौका ना मिली, अब बख्शे वाली तो हम नाही है। यानी तोहरे लोगन के का लागती है, केतनी नीक तोहर माई है, केतना नीक तोहरी भाई है, और तो और भौजाई बाप सब नीक है तोहरे घर मा। तोहरे लोग काहे बिगड़ी है, बताई दियो तो। हाँ? आग लागे जा, हमन का खुद नहीं मालूम हमरे काहे बिगड़ी हन। अब का बताई रे बसंतिया? का बतइबे रे दीदी, तोरे कारण हमहू बिगड़ी हन। बता जौन तोका बतावे के होए जाने। अम्बे तू है जगदम्बे काली, जय दुर्गे थप्पड़ वाली, हम सब उतारे तेरी आरती। रहै दे रहै, इतना दिन होइगा नवरात्रि का, लेकिन कहियो पंडाल मा गई नहीं है। हमारी आरती उतरबू आरती, भूखी रहे का बजाय तोहरे लोग खाना बनाए बनाए खाई हो, अपने माई भौजाई का ललचुआई है। तोहरे लोगन के का लागत है, हम माफ करब? माफ करो चाहे ना करो, हमन के पकड़ त ना पइबू। भाग, भाग, भाग रे बसंतिया, भाग, जल्दी से भाग। बच्चा दुनिया हम चलाई, तोहरे लोग हम्मे चलावे चाहती हो। जहाँ जाबू, वहीं हम्मे पइबू। अब की बच गए रे बसंतिया, बच गए अब की। हाँ रे दीदी, अब की तो बच गवा, गवा गए। अब का होई दीदी, का होई? हमन के तो कहूँ जल्दी जल्दी लुकाए के परी। हाँ सही कहत है, नहीं भौजाई लोगन के बाती में आई तो माता रानी हमन के अंदर त्रिशूल गुभाई दी है, सर धड़ से अलग कई दी है माता रानी। अउ हो काली मैया, हो काली मैया, पता नहीं कितना असुर मारी ढारी है दादा। हमरे तो फिर भी एक ठो मामूली इंसान होई इंसान। ए दीदी, दीदी रे, चल, चल, ई घर में लुकाई जावा जाए, चल जल्दी से। सही कहे, घर में जब लुकाई जावा जाए, तब माता रानी नहीं देख पइहैं हमनी का। तोहरे लोगन के सही में ऐसा ही लागती है कि हम तोहरे लोगन के ढूंढ ना पाई? हाँ? आज तक हमें के चकमा न दे पाए, तोहरे लोगन के लागत है कि चकमा दे के भागी जाबू हम। माता रानी, हम तुहें चकमा दे के नाई भागी थी है, पानी पिए गए रहन पानी। हाँ माता रानी, हमरे पानी पिए गए रहन पानी। अउरी हाँ, तू हमरे पीछे काहे लागी हो? लागे को तो भौजाई के पीछे लागो, बड़ा जुल्म करत ही हमनी पे। माता रानी, हाँ, आ कहित बाटे, भौजी लोग एतनी खतरनाक ही, एतनी खतरनाक ही है ना कि जब होत है तब गरियौते रहत ही, मरते रहत ही, हमन के धूधुन उधुन फोड़ दियती हैं। धूधुन नाई रे दीदी, थूथुन, थूथुन फोड़ दियती हैं। त कौनी मेर का बोलत है? यहाँ डरी के मारा हालत पस्ती है, तू आई ही सही गलत के हमें फर्क बतावे। मार देब बा तोहार भूभुन फूटी जाई, जानी जाए। यहाँ परनवा हलकिया पे अटका बाटे, आ तुहे का लागती है? मजाक करित बाटे हम, मजाक। आय, मजाक में लियत हू हमार बतिया? ना, नहीं रे दीदी, मजाक में थोड़ी ना लीत बाटे तोर बतिया। ए हमारी दीदी, चल, चल, वन, टू, थ्री कह के भाग, चल। सही कहत बाटे, वन, टू, 2, 9.5 नंबर। धोखे बजाऊ, 3 का बोले दिया तू, 2 कहि का भागी गयू। अच्छा है, तोहरे लोगन के चोर पुलिस खेले के मन होत है ना बच्चा लोग, खेलब। तोहरे लोगन के संघरिया हम जरूर खेलब। आज भागव, जेतना तोहरे लोगन के जियरा हुआ ओतना भागव। काहे कि तोहरे लोगन के पापे घड़ा भरि गा बाटे, अब फूटी जरूर फूटी। जल्दी जल्दी भागे, जल्दी जल्दी। जानत नाई है, माता रानी हुआ, माता रानी, वनिका तीन आँखी है, हमन का देख लीहैं, एकदम पकड़ लीहैं चम्मच से। सही कहे रे दीदी, वनसे पंगा लेब हमन के लिए भारी परि जाई, लेकिन अगर भागब नाई तो यमराज का प्यारी होई जाबे। भगवान का प्यारी तो सुने रहन, आज सुन लिहन यमराजो का प्यारी होई जाबे ते। अच्छा ठीक बाटे, अब बकवास करब बंद कर, भाग। अरे दादा, दादा, माता रानी तो अगवे से आई गई, अगवे से। ए दीदी, दीदी ये, भतारी काटा देख के चलती, देख के। ऐसा देख के चलतन, अगवे ठाड़ी रही नाई देखन, टकिराई गयन, तहूँ को पटकेन, अपना पटकी गयन। बेटा हो, ये बेटा चंपा बसंती, संसार हम गढ़े हैं, हम बनाए हैं संसार, लेकिन तोहरे लोग हम्मै पागल बनावती हो। बहुत नीक लागत है हम्मै ना, ये सोचत होबू, हमरे तुहैं पागल कहाँ बनाई सकब माता रानी। अरे बच्चे होई तोहर माफ कई दिया। हाँ माता रानी, माफ कई दिया माता रानी। माफ करब, जरूर माफ करब। अरे ऐसन माफ करब, ऐसन माफ करब ना कि दोबारा पाप करे से तोहरे लोगन के रूह काँपी जाई। नहीं माता रानी, ऐसन ना किहा माता रानी, ऐसन ना किहा। हाँ माता रानी, ऐसन ना किहा। हे माता रानी, अरे करही खा त हमन के संगरी अकेले काहे करबू? अरे भौजाई के संगरी करब, हमरे माई के संगरी करब, बाप के संगरी करब, सबके संगरी करबू, हमरे परिवार के संगरी ना, त हमन के संगरी कुछ करबू, हमन के चोट ना लागी, हमन के फर्क ना पड़ी। चलो यही बहाने हमार भौजाई त पीटी जाती हैं, हमरे इहे सोचा।